अच्छा, तनी सा हमार गोड़ो मीन they. एक काम करता, हमरे मीज देता, हमार बहुत तेज दर्द करता है। बे, यहाँ से। जौन जौन हम कहा थी करेगा तो ओका अपने करावत यहाँ। एक चीज मीज सकित, बताई? का हो? गला दबा सकित ही। नहीं, ज्यादा पकपकात है। नहीं, रह दे तू, ये चाहती नहीं है। कहो सत्यम भाई, अकेले अकेले कई डालता है? तू नहीं तो का गौने वाले के बोला ली कि तू वह कराई देता है हमारे। हाँ, तो हम मेहरारू बा घरे वाले हैं, करवा ले। अरे यार, उनका सबके छुट्टी ना रहा, समझे? छुट्टी ना रहत है? और का, एक जनी बाटी मोबाइल लेहे, "हेलो गाइज, कैसे हैं आप सब? तेल लेके आए हैं।" कतहूँ सेंट गमकौआ लेहे आया, लाला घंघरा लेहे आया। भैया, आजकल ई सब फैशन होइ गया बा, जानता, सोशल मीडिया पे। सोशल मीडिया निपोरा, दिमाग खराब होत देखे। भाई, दिमाग खराब होत है तो ओकर इलाज करवाओ, अब का बताई अब। वीडियो बनाई है हरदम, खून जर जात है, और का बताई तोहका। खून जर जात है? और का। कितना खूनवा के जरा? अरे, ज्यादा बकवास न करा, समझे कि नहीं? अरे, बकवास ना कौन काम बा, ई बतावा। बस आवत है रस्तवा, देखे अकेले जुटा रहा, हम कहे चली हाल चाल ले ली। हाल चाल? अब कब से तू हाल चाल ले लागे? एकरे पहले तो कबो नहीं लेत रहे हाल चाल। पता लगता है मेहररुआ आए है नैहरवा से। हाँ, आए थइये है, तब है तो। ये भी नहीं ना है ना? नहीं, पूछे आ रहे। हाँ, चला जाए अब चुप मारे। हाँ, जा सब जोने चक्कर में हम जानत ही। ना यार, इतना काहे गरमात है यार? हाँ, चला जा, निकल ला। हाँ, जात ही। जाता कि दिमाग खराब करे यहाँ। ये उनका छुट्टी में रहे ना कबो। के? का होता है रे? कुछ ना है। का होता है? कुछ ना होता है। वीडियो बनता है यहाँ? नाही भैया, कह रहे कि सेल्फी ले लिया। करे, का होता है? कुछ ना भैया, हम कुछ ना, हम घर बैठे रहे, नहीं कहीं बुला के ले आई। ना, ये कहेन भौजी तोहार सेल्फी ले ली हैं। मारब ही तसला, मुँह पीछे होइ जाए। हमका मरबे तू? आ, काहे ना मारब? कौनो काम ना आया खेते में, खेते में आए ना पाऊ, इतनी देर गए है। घाम इतना तेज धूप आ, चली जात हमार जर जात, देखा था करिया हो जाए, यही बिना ना करिया है जे मारब ये अपन गोबरा जाके मुँह में बोरी देब तो है हम। तो हम बताए देबे हैं अपने घरे। जा बताए दे। मार दे, हमका मारा तो कौनो काम करत हूँ? काहे करी? काहे सटी आवत गया फिर? तो काहे मारे आवत है तू? मारब तो ये काम होता है, वीडियो बनता है, हेलो गाइज निपोरा होता है यहाँ। काहे के ना होवे? देखा था आजकल इतना सब वायरल हो जाता, वायरल हो जाता, कितना नाम हो जाए। हमार नाम नहीं, हमार नाम जिन करावा तू, कर तो कौनो काम ना आया है। नहीं। सारे के ये मुँह में भर देब तसलवा। बाटे काम हमका है। तो हियाँ का करे आ बाटू, इनके वीडियो न बनवावे तू। कहीं भैया चला बनाए दे, तो हम कहे चलते खाली बैठे रहे। होश में हो जाना, सारे सबके मारब। अबे तो होश में है, कहाँ बेहोश भाई? एने बोलावे रहा तोका? तो एनहिन देखान रहेन और के देखात रहन? अब तोका कही तू मारे दौड़ता। होश में हो जा, बता देता ही अब हम। तबही का बेहोश आई हम। बहुत बेहोश गया। भौजी भैया जो ना वीडियो ना बना ली जाई हम। ठीक है, तू बना चला जा सारे, नहीं के नहीं मार फूट जाबे। कहा ना सुना भाई। हट पहले, हट। भाग पहले, भाग। जात ही का, तनी बना ली बस एक दाएं। सारे। आ तू? का? का दिमाग खराब है? कहाँ दिमाग खराब है? तू तो ऐसे बोलत रहत है। रात बताई तोरे घरे अब हम। का बताउबा, कह दे मम्मी रे हमका काम करवावत है, ईंटा गारा। कब करे यार, कब करे यार? कब करे है, कब करे बतावा? हाँ, वो तो भाई। हाँ? तहार मेहरारू और वीडियो बड़ा मस्त बनावत हो, वायरल भा है। देख ला, रंग लाई दे। मार देब ना, मुँह फूट जाए भाई। काहे बिगड़त है यार? वीडियो बनावत यहाँ जोन यार। अरे यार, वीडियो वायरल हो गया, फेमस हो गए हैं। फेमस हो तू हियाँ आग जी लगवा, समझे कि नहीं? यही भी तो देखा था, वीडियो ना बनवे देते ना। अच्छा, फोटो खींच सके थी? ना, कुछ ना करेगा, भाग जाएंगे से। अरे यार, एक फोटो ले देना। कह रहे तो कहना समझाई हम। एक ही तो बात है। ये एक तसला मार देब, कहता ये भाई ना, भाई एक ही बात है। का भाई, वीडियो बंद कर, डिलीट कर पहले सब, सब डिलीट कर। रह देते हैं। तू चला जा। रहे जगह तो वो मिली है, ले ले फोटो हम। अब की तू भाई जान ला ठिकाए ना फिर भाई। तो कहते डिलीट कर दे, यहाँ चली जाए अब। और चल के खेते में ओका घास उचरवाओ पहले। हमसे ना, हम जाते अपने घरे। जा तू, बताई। चली जाते, जा, हटा। आवत ही भाई, बताई तो, टेंशन जिन ले। उठाउते ना आए हो। हाँ, और ठीक है? हाँ, हमारो ठीक है। अरे का बताई, जब से शादी होइ गया ना, तब मारे यहाँ परेशान कर दिया ना। तो इतना तू वीडियो बनाओ तो कितना वायरल है। जब से हम वीडियो बनाए थे, हमार एकदम मारे हमका जल गया है देख देख के, जब से मार वायरल होइ गई वीडियो। सही में, तब बनाओ, इनका कहा द्या। और का? का होता है रे? का होता है का? अपने सहेली बतलाता है, और का होता है? ई का बतावत ही है? का बतावत है? पूछत नहीं, और सब ठीक है? हम कहे, "हाँ, ठीक ठाक है।" ये वीडियो निपोरा का बतावत ही है? कहाँ वीडियो बात करते? तू तो जब देखा वीडियो ना पीछे पड़ा रहत है। जौन मुँह का दे देब ना, दांत सब बहरे अपने अम्मी बताई देबे। अम्मी बताई देबे। जब से आई गई, जब से हमसे कबो ईटा गाड़ा, कबो गोबर पथवा बा, कब करे यारे? कब करे यारे ते ई सब? इतना करी थी तबो तोका ना लागत है। कब करे? हमका दिन गिनाते। पहले नंबर घर बनवावत है। हाँ। ईटा गारा, जब देखा खाना पीना, लीपन, सब गोबर, गाय गोबर, कितना हम काम करी थी, खेते बारी करे हैं। पहले ये बताओ, कै ठी ईंटवा उठाए जाते? हम बहुत दाईं ईंटा उठाए हैं। एको दाईं उठाए बाटू? और का? और गोबरा कै दाईं गया बहावे? सुबेरे शाम की जाइत बहावे। दिन रात हम बहावत है, गिनावत अपना हाँ। देखा तो हम एकदम पतली होइगी का, हम काम करी, तू तो का कर, तू तो जब देखा तो हमसे लड़े के एक एक बहाना ढूंढत रहता कि हमने तोसे लड़ी। तोसे बियाह के उबिया, हम तो उबिया गए तोसे। हम खुदे उबिया गए। उबिया गए खुदे। रात बताए थे। हम बता देब अपने घरे खुदे। बहुत बता देबे। मारो मार, तार मुँह पीछे होइए। तू कहाँ मर पे, हाँ? कहाँ नैहरो ना गऊ जात रहू? जाब तो हइये। काहे ना गऊ, काहे ये बैठी है? काहे ना बैठी? तो घरे का? अब ये हमार घरे है। हमार घर आ, तोहरे बाप दे यहाँ। ता पापा दे, माँ पापा बेड दे रहे हैं। काहे बैठा था? काहे के? तू आवे बेड लेके चली जा। काहे के लेके जाई? लेके जा। गोदाम का सब सामान लेके जा भाई। हाँ, लेके जा। और का, हम अपने मम्मी बताए देबे। आए बाटी इहाँ हमसे लड़े। काहे ना लड़ी? जब देखा तू हमसे लड़त रहत, हम ना लड़ी? अब दिमाग ना खराब कर, बताऊ देत ही। तू का हमार दिमाग खराब करबा, हमार दिमाग ना हमारे आँखी के सामने ना रहे आज आते। अब रहब। काहे रहबू? काहे ना रही? लड़बू फिर हमसे ऐसे? हाँ। लड़ा तू। अब खानो बनाई देबे, खाई लिहा तू। हाँ, ना चाहिए हमका खाना तोहार। तब तो कहबा खानो ना बनाओ। खाना ना बनाओ। हे का बनाई दे, ओका बनाई दे। अब आया खाना का है। चली जाओ यहाँ। कहाँ जाई? भाग पहले। दिमाग खराब कर दे यहाँ आइके। लाओ खनुआ। करे। दिमगवा सही होइ गयो होए तो आओ लइके। आइ गया औकात पे। का भवा? आइ गया औकात पे। वो तो बहुत छनछनात रहा, हाँ। अरे बैठा, बैठा ना, खनवा लेके आओ, हम कहते। जहर बनाई खाबे? नहीं राजा, तू खा के सोई जा, फिर हम जाते समोसा वमोसा खाए ले। काहे समोसा खाबे? हम लेके आया। नहीं, जहर बनाया है ना, तू खाई ले। नागिन हो तू, नागिन। तू नाग है, तोसे ज्यादा तू बड़ा क्यों नागिन आया? बताई, आलू काट के रखे ही, आटा सान के रखे ही, जाता तू पियाज लगाए के तड़का दे देता, खा लेता और हमक दे दे। जब बनाया ना तो हमका बुलाए ले, हाँ। आहा हा हा हा, बहुत मजा आवत खाना हमार बनवा खाए में ना। हाँ, जब बदनामा है कि हम कुछ कमवे ना करी तब करबे ना करब हम। रहत बताई तोका हम। का बतउबे तू? देखत रह, ऐसे तोरे सर पे ना नाचब, ऐसे तू देखते रह जाबे बस। हाँ, तो हमार सर कौनो मैदान आटे ना नाचत या। काहे के या गंजत होइगे है, मैदान तो होइगे है। काहे इतना कहते गुस्सात या, तहीं बैठ गया। का बताई, जब देखा तू हमार बुराइन करत रहबा चारों कइती से। कौन बुराई करते हम, कहीं बताओ अच्छा। जौन वीडियो ना बनाए है, बताओ इतना अच्छा वायरल होइगे, तबो तू बुराई करता है। वीडियो ना बनावा करा, उस तरह बेइज्जती होत है। काहे के? और का? दुनिया में नहीं का कहिए, बतावा हमका। कुछ ना कहिए, कहिए कि मेरे कितना वायरल है। अच्छा। हाँ, जे देखे वो हमार फोटो खींचे। चला, उ तो हम जब जाना तो फिर बताउब ना। हाँ, तो रहे ना एक जने खींचे हैं। अच्छा, तनी से हमार गोड़ो मीन they. एक काम करता, हमारे मीत देता, हमारा बहुत तेज दर्द करता है। ते यहाँ से जौन जौन हम कहा थी करेगा तो ओका अपने करावत यहाँ। एक चीज मीत सकित, बताई? का? गला दबा सकी थी। नहीं, ज्यादा पकपकात है। नहीं, रह दे तू, ये चाहती नहीं है। लो तो दबाइन दे। हट जा, कहत ही अब, जा खाना लेके आओ बनाई के। कुछ ना लेके आओ, सब्जी काटे चला आवा चुपचाप, चुपचाप चला आया, खाना बनाई दे, हमहू खियाई दे, ठीक है? ऐसे देखत रहबे, परेशान हो जाबे हमका देखे पर। गजब के भाई, हम बनवे कहत ही तो अपने बनावत ही है।